जल्दी आया, ठीक, ठीक, ठीक चाची, I love you. I love you too. ठीक चाची। कैसन चाची का I love you to? अरे चाची जौन हमार ना, उनका हम प्यार से I love you बोली थे। अमवा खियाई द्या ए सैया, जमुनिया खियाई द्या ए सैया, कि हमके जौनपुर वाली मुरैया खियाई द्या ए सैया। ससुर कहीं एक साल से जात ही हम चौराहागिरी करत ही, गाँव घूमत ही लफंगवन की नाई, और नंबर पुर्ची बनाए बनाए रोज ले रहे तीन तीन ठे, लेकिन एक्को सेट नाई होत ही। आज चलत ही बाबू से सेंट मांगब, अब मांग के छेरकब, अब बिना से आज सेट के मानब ना, आज कौनो न कौनो के सेट कइ देब। अब देखा, एक साल के मेहनत हमार बा, बेकार ना होए मेहनत, मेहनत बिल्कुल ना बेकार होए देब। आज बार और एकदम सेट के बाटी, लेकिन सकलिए सोड़ा यार, ये देखे चोर ऐसा लागत है। चलत ही एक आध दिन सेट उट करा लेब बार सार, ओकरे बाद फिर लगातार काम करब। और हिम्मत हिरासब ना बिल्कुल, चाहे जितना लागे, 1 साल ना, 2 साल, 3 साल, 10 साल, चाहे जितना लागे, लेकिन बिना हम सेट कर दे मानब ना। और ना लड़की मिली कौनो, भाभी ओभी जौन मिली तौ नहीं, बहुत ठेल मेहरारू मिली, उन्नो के सेट कर देब, लेकिन सेट के बिना मानब ना। चलिए अब बाबू पता नहीं देही ना देही। आगरा से तोहके घाघरा मंगाइब, जयपुर से तोहके कटहर मंगाइब, आजमगढ़ के मुरई खियाइब हो, एक बेरी प्यार से बुढ़ऊ कई द, टेम्पू में तोहके घुमाइब हो, एक बेरी प्यार। का रे, कहाँ चले? बाबू, हम जाते जन्नत में, जन्नत में। अरे ससुर, जन्नत ही बाटे ही सड़किए पे। तो जन्नत आसपास गाँव बा चारों ओर, हम जन्नत में जाइत है, घूमित है और घूम के वापस आ जाइत फट से। ससुर, रोज बंगली झाड़ लेबा, क्रीम पाउडर लगा लेबा, निकल देत है रोज समय से, कहाँ जाते रोज? तो एकदम साउथ हीरो है, साउथ हीरो। जन्नत ससुर ऊपर बाटे ही है, यही ना बाटे ही है सड़किए पे। ध्यान से देखा, साउथ हीरो लागत है अल्लू अर्जुन। हीरो ना ससुर, चोनियार लागत बाटा है। बाबू, सेंट ले आ, सेंट। नाहीं, सेंट हम ना ले ही। तू सेंट जेबा में लेके घूमत है। हम ना सेंट ले, सेंट हमार चुक गवा। सेंट है बा, ठीक बा, सेंट निकारा, निकारा सेंट दा। हम ना देब सेंट। दा सेंट। नाहीं, हम ना सेंट देब भाई। बाबू, सेंट दा, गाती का बोधन ना करा, जाते हम घूमई। ले ससुर, थोड़ के मारा, हम अपने खातिर रखे बाटी। हाँ दा, थोड़ा ही मारा फिर ऐसा जिन। चुका जिन, चुका जिन कहाँ है? बाबू। अरे ससुर, कितना लगावत है रे? ये देखो, कुल चुक जाए, बाबू, रुक जा। हम कैसे मारब? तोहरे मार। अरे, अरे, राव। बस, ला। ससुर, वो काम होना मार दे रे। सेंट ले आ, सिर्फ एक नाम खातिर जानते हैं, अपना के नहात रहा था, इन्हें तो तोरो मार दे। हाँ, नहाए के मन नाई का, बुढ़ाई नाई का करी, सेंट मार चला काम। चला ठीक, तब जाते हैं माँ। जा ससुर घूमा। जाई घूम घाम के आई। अब बदरी के बाटे तो कामे धामे के चेत नाई बाटे ही है। अरे तो काम धाम का करी लड़की अकेली? अरे गेहूं दाव बाटे, सब दवाई बाटे को ना देखा तो है। गेहूं हम दाव, गेहूं दाव खातिर मनई कल 100 रुपये ठेका है। अरे ससुर, तू कैसा भी बाटा पहाड़े? हम जाते ठीक बा, फालतू बात ना है बाबू। जा, जा घूमा ससुर। जाते अपन काम धाम कर लिया, ठीक बा? हाँ, कर लेबे जा। तो का ससुर घुमाइन बाटे घुमरी, मलक थमाइन बाटे के बुढ़ाई दाई, चोर कटकता होके। बलमा मेरे छेल छबीला मांगे रसमलाई। रुको राजा। हाँ, का भाई? I love you too. का हमरे अंदर देखो जो I love you to बोलत हूँ। तोहार टकलवा देख के हमसे प्यार होइ गया। हमरे टकला से प्यार भवा? हाँ, और का? हमरे चुंडो पे के पप्पी ले ले तू। मुआ। अरे रानी, जानता हूँ, मैं एक साल से यार वार भटकत ही, जानता हूँ, हमका कौनो लड़की जानता हूँ I love you बोलते ही ना आई है। हम आउत हेरत ही लड़कियाँ। हाँ, हम अपने जेब में नंबर लेके ना टहरी थे, अगर कौनो I love you बोले ना, हम तुरंत नंबर दे। हम बोले ही तो हमका नंबर दा। ला नंबर जानता पकड़ा है, नंबर ला और रात में फोन कियो ना, हम दोनों रात में बतिया दे टिंचू टिंचू। अरे रात बहुत बा टाइम, हम अब्बे जाके फोन करब। अब्बे फोन करबू ना? और का? पक्का है? पक्का। हमार कसम खा। तोहार कसम। हाँ ठीक बा रानी, फोन कियो काहे से ना, हम बहुत दिन से परेशान है, हमका ना कौनो लड़की हमसे सेट होता है, ना कौनो भाभी, ना कौनो आंटी, ना कौनो चाची, केहू ना सेट होता, ठीक बा? हमहू से तो कौनो ना सेट होत रहे, लेकिन तू मिल गया। हम सेट हो गए ना? हाँ। मिले जो नैना। तेरे नैनों से। नैनों से प्यार हो गया तुमसे। हाँ। अब देखा, नंबर तू ले ले हो ना? हाँ। अब नंबर ले ले हो तो अब एक देखा, एक हमार शर्त बा। कौन सा? जब भी तू हमरे लगे फोन करबू, हम तोका चाची कहब। चलो ठीक, कौनो दिक्कत नहीं। हाँ, और तोहार जो नाम बने, चाची के नाम से ना तोहार नंबर सेव करब, ठीक बा? हाँ, एक नाते चाची के नाम सेव करबा, ताकि केहू पता न पावे। हाँ, केहू शक न करे, तोका चाची कहबो करब, सब समझी चाची से बतियाता है ना। हाँ, सही है, सही है। और चाची पर लिख देब चाची लव। हाँ। ठीक बा, क्लियर? हमहू लिख देब करेजा I love you. हाँ, अब जा, अब ना रात में फोन कियो ना, शाम के हो। ठीक बा? चलो, ठीक बा। Bye. Bye, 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 bye. आज काम होई, आज बहुत खुश बाटी हम। हे, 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 सुनो तो। का भाई? एक बात कही, केहू से कहबत ना? एक बात ना रानी, तू 100 बात कहा, केहू से ना कहब। पक्का ना कहबा? पक्का, हम तोहार कसम खाए के कहते, कबहुँ केहू से कौनो बात कहब। बताई ने? हाँ। हम कइये दिन से देखत है, तू ऐसे ऐसे टहरत है ना, बहुत हमका निक लागत। हम तोहसे प्यार करे लागे, लेकिन डर के मारी कहत नाय रहे। अरे, तोका पहले कहे के चाही ना, हम यहाँ खाली घूमत ही। हम ना, हम बताई ना, डरात रहे, हम के कहूँ, तू केहू से कह देबा। डरात हो, हम तोरे से चक्कर में ये कुंवारा घूमत हई। हम सोचत रहे कइयो दिन से ना हमका कौनो लड़की उड़की मिले, चाहे भाभी मिले, चाहे बूढ़ ठेल, चाहे आंटी, चाहे जवान, चाहे जैसे मिले, वो हमसे प्यार करे बस। तोहसे केहू प्यार नाहीं करते ने? हमसे केहू ना प्यार करत। पल भर के लिए कोई मुझे प्यार कर ले, झूठा ही सही। पल भर के लिए कोई मुझे प्यार कर ले, झूठा ही सही। सुना पहिले, पल भर के लिए ना, हमेशा के लिए प्यार करबै, लेकिन तू केहू से करा जिन और। हमेशा के लिए? हाँ, हमेशा के लिए। पूरा हमेशा मरे के बादउ? हाँ, हाँ, एकदम। मरे के बादउ कौन प्यार होत है? अरे, सातों जनम वाला। सात जनम का? हमरे ओर आठ जनम होत है। नाही, सात जनम होत है, पंडिते से पूछ लिहे जाई के। हम ई कुल ना जानी, हमें केहू से पूछे पछोरब ना, तू हमसे प्यार करता उतने बहुत बा, ठीक बा? हाँ, ठीक है। हाँ। हाँ, तो नंबर उम्बर देबा? नंबर तो हम जानता हूँ, एनी टाइम 10-12 पर्ची में लिख के ले रही थे। का करे 10-12 पर्ची में? मतलब अगर मिल के केहू नंबर संबर दे देई थे। केहू कहीं के, हम कहते खाली हमहीं से करे के बने। बस हम तोहीं से करब, ला नंबर ला, अब फोन किहू, ठीक बा? हाँ, ठीक है। हाँ, और इहो बात सुन ला, हमारे एक तोरे बहुत प्यार में ना शर्त बा। काऊ? अगर मतलब तोहार जो नंबर बा ना, ओका हम ना माई नाम से सेव करब। हाँ। ई कवन नाम है? अरे माई नाम से जानतो ना, माई नाम से अगर सेव कर लेब ना, केहू शक ना करे, ठीक बा? अच्छा, ई बात बाटे। और तोका माई कह के बोलबो करब। तो का केहू तोहर बतिये सुनबो करे का? अरे जैसे मान ला हमरे लगे ओगे केहू रहे तब? अच्छा ठीक है, जब लगे केहू रहे तब कहा। तो फिर? हाँ, ओकरे पहिले का करब? हाँ, कहबे? हमेशा तोका ना जानू कहब। हाँ, लेकिन जब लगे हमरे मन के बात। हाँ, जब केहू लगे रहे तब ओका ना तोका माई कहब। ठीक है। और माई नाम से तोहार नंबर सेव रहे। हाँ। और कुछ? और कुछ ना, लेकिन जब केहू रहे ने, तब जिन फोन करा करा ना, माई बेकार लागत सुने में। अरे बेकार लागत है तो माई ऐसा लगता तो बाटू ऐसे, लेकिन हम थोड़ा मतलब छुछुआत रहे, केहू दिन से मिलत ना रहे केहू, हम तोरे ना ऊपर थोड़ा ट्राई कर लिया था। अच्छा जा। जा वहीं ना, ये जाए के मन ना कहत बा। अरे जा वहीं के देख लेना, तब यही नंबर जौन बा ना सम्मर होइ जाए, जा। तोहार दोनों दतवा ना, दतवा बहरो निकरा बा। हाँ। ई बड़ा निक लागत बा। अरे तो काऊ करी, भगवान दई देहे बाटेन, हमका ना निक लागत। जौन निचवा करिए ना दतवा, ओका चल जाऊ, थोड़ा सही बा, ओका ना और बहरे करवा लिहू, तो और निक लागे। अच्छा जा, अब तू बहुत ज्यादा ही बोलत है। हाँ, चली जाओ ना आज डॉक्टरी में। हाँ, हाँ, चली जाओ। थोड़ा दांत तोहार बहरे अच्छा लागे, ठीक बा? अच्छा जा अब। अरे दतवा ऐसे करते। अभी केहू देख लेई, भने जिन कहा रिस लगवाया। जा, अच्छा, जा। हाँ। जा, जा रानी हमार, जा। का कही हमरा करेजा दार दार के, दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला राजा। हे मुंडा, हियाँ आवा। का हुआ है दीदी? बैठा। कैसन दीदी कहत हो? गाँव कहूँ तोका दीदी न बोलब, का बोलब? अब तोरे लिए आज एक ही ऑफर चलत है। ऑफर कस, कौनो बिचात का समोसा वमोसा कुछ? नहीं, पहले सुनबा तो सही। बतावा। हमार दिल ना तोरे ऊपर आइ गया है, यही ऑफर चलत है। तोहार दिल हमरे ऊपर आइ गया बा? हाँ। इतना मोट के भैंस है सब, तोहार दिल हमरे ऊपर आए, हम दबाए के मर जाब। नहीं, हाँ। मतलब हे जो अंदर दिलवा रहत निकल के तोरे अंदर चला गा है। मतलब तू हमसे प्यार करे लगा हो का? हम तोसे बहुत प्यार मोहब्बत करी थी, तुम्हें बहुत पसंद है। लेकिन ये मुँह में कस राबिस लगाए हो? राबिस नाई लगाए है नदीगाड़ू हो, उ का है ना तनी हम गोर ज्यादा ही, इस लोग के कंफ्यूज होइ जात ही। अच्छा गोर ज्यादा तो लगाए हो का धुरी है? धुरी नाई लगाई, ऐसे गोर है ही है। तू गोर हो? हाँ। हाँ, गोर तो लागत हो, बतावा तब का करबू? तो हम तोसे बहुत प्यार करी थी। हाँ। और जौन बाटे हम तोका परमानेंट के लिए ना आपन बनावे चाही थी। मतलब आपन बनाए के हमसे बियाह उआह करबू का? हाँ, चाहबत बियाह कइ लेबै। वही मऊ चाहते तोसे बियाह करब। पक्का? पक्का ना, एकदम कच्चा। तो बात पक्की? पक्की एकदम बात बा। लेकिन एक बात है। हाँ। पहले बतावा कि तोहरे लाइफ में कोनो लड़की उड़की त नाई ना? हमरे लाइफ में कोनो लड़किया का, हमरे लाइफ में कोनो ना, कुछ नाई बे। तोरा मोबाइल में कोनो लड़की के नंबर नाई बा? तू ला देख ले, हमरे मोबाइल में कोनो लड़की फड़की के नंबर कुछ नाई बे। अच्छा, तो परमानेंट के लिए हमें रखबा ना? एकदम जानता हूँ, कहाँ से ना, हमको कोनो लड़की उड़की आज तक ना मिली नहीं है ना, हम ना कोनो लड़की छुए ना देखे, ठीक बा? अच्छा, हाँ। तब तो लागत है ना, हमार निशाना एकदम सही सधा बा। हाँ, काहे से ना, हम बहुत दिन से इंतजार करते रहे। किथा के हो? एक लड़की सेट नहीं होत है, आज तीन तीन सेट होते हैं, काव करी लागत बा, अब यही सबसे बढ़िया बा, यही सेट कर ले। ई चाची के हो? रुको चाची, हमार चाची है। एक मिनट। हाँ। ओ, जो ना फोन हम उठाते, बोले तू। हाँ, ला, उठावा। स्पीकर पे करा। हाँ। हेलो। हेलो। करेजा। हाँ, हाँ, चाची। लागत तोहरे लगे केहू बा, तबे चाची कहत। और बतावा, किस मिले नहीं आया? अरे, केहू नाइन हमरे लगे चाची। चाची का खाना ना खाओ चाची? हाँ, खाना खाए, लेकिन तोहार इंतजार करते ही है। अरे चाची, तू टेंशन नहीं ले भाई, आज तोहार काम कर देब, ठीक बा? कब आउबा? हम तो लखत लखत बोरिंग हो लिया गई। अरे बोरिंग, केस बोरिंग? तोरे बोरिंग होत का? बोरिंग ना, मतलब बोर होत बाटी बैठे बैठे अकेले। भोर मतलब सबेर? भोर होई बा? अरे जाना दिखाड़ू, बोर मतलब अकेले बैठी है, तोहरे इंतजार में बैठी है। अरे, अरे चाची, तू टेंशन जिन ला, हम बस ना कुछ जरूरी काम करत ही, काम करी ना 2 मिनट में आवत है, ठीक बा? चलो ठीक है, जल्दी आ जा। हाँ, हाँ, हाँ चाची, फोन रखा है। हाँ, जल्दी आ जा। ठीक, ठीक। हाँ, ठीक चाची, I love you. I love you too. ठीक चाची। कैसन चाची का I love you to? अरे चाची जो है हमार ना, उनका हम प्यार से I love you बोली थे। ये कैसे तोहन जानू बाबू सोना कहि बोलावत यहाँ? अरे हमार चाची जो है ना, हमसे बहुत प्यार करत हिन। जरूर तोरे लाइफ में केउ लड़की बा, हम जात ही। ना, अरे रानी रुका, कौनो लड़की नहीं है हमरे लाइफ में, तोहरे सिवा हमरे लाइफ में कौन आइबे? तू सही कसम खा कि हमरे सिवा तोहरे लाइफ में केहू नाई बा। तोहार कसम खाए। हमार नाई, आपन खा। रुका। ई के कर? दूसरी? अम्मा? हाँ, हाँ, अम्मा। अम्मा के फोन है। अम्मा, माई है, माई हमार। हेलो। हेलो। हाँ, माई। लागत कि बगले बैठे बा का, माई कहत है, एक बार जानू कहा ना करेजा। अरे माई, का पूछत हऊ, कहाँ बाटू माई? यहीं तो लखत है पिछवाड़वा, हम सोचे आई है मिल लेई तोहसे। कहाँ बाटा तू? हमरे पिछवाड़े आई हो? हाँ। चला ठीक बब्बे, आइत हम। ठीक बा, जल्दी ही आया। हाँ, हाँ, तू टेंशन जिन ला माई, जानत हऊ, बिल्कुल हम निश्चिंत रहा, हम अब्बे पहुँची तोरे लगे, ठीक बा? कहूँ केहू के लगे बतियात नाहीं है? ना, के का हम लगे बतियाब? तब किस हमेशा माई माई कहत है, जानू कहा ना करेजा एक बार। अरे माई, तू फालतू जिन बोला माई, हमका तू प्यार से कैसे जानू नु कहत हू। चलो ठीक है, रखत हई। ठीक माई, ठीक रखत हई। हाँ, हाँ, ठीक माई, I love you. I love you too. ठीक माई। तू ना एक नंबर के कुत्ता है, कुत्ता। हम कुत्ता ही? हाँ, हम जानत रहे ना कि तू गाँव के लड़किया ना एक नंबर के लफंगा होबा, लफंगा। इतना खाली हम तोहे अपनावत रहे कि देखी तोरे अंदर का बाटे, लेकिन तू ना कहूँ चाची के फोन, कहूँ माई के फोन, I love you वैसे आवत है। अच्छा, तू बताओ, अपने चाची और माई से केउ गलत काम करे? लेकिन चाची माई से नाहीं बोलतीन, करेजा, जानू, बाबू, तोरे बगले के बने, उनसे उसे का लेना देना बा? बात सुनो, बात सुनो, और सब ना प्यार से, उनका से हम चाची माई कही था, वो सब हमका प्यार से बोलत हन जानू वानू। ठीक बा, ला हमार नंबर पकड़ा रानी, तू टेंशन जिन लू, फोन क्यों ला? पकड़ा। हम ना लेब। ला। हम ना लेब। अरे सिया जी, हम तोरे सिवा हम केहू से ना प्यार करीत। ना, तू झूठ बोलत हा। ना, झूठ ना बोलते, सही में। ये देखा तो नंबर हमार लिखे बा। ठीक बा? फोन करू, हाँ? चिट्ठी कैसे लिखे हो? का लिखे? अरे, पूरा लव लेटर है, एमन पूरा भरे ही। मुझे एक लड़की की तलाश थी बहुत दिन से, जो कि वो पता नहीं कब मिलेगी। अरहरिया में बहुत टाइम से इंतज़ार था, फाइनली आज मुझे मिल चुकी है। रानी, तोहिन लड़की हो, तोहरे लिए लिखे बाटी। हमरे लिए? हाँ। अच्छा। नंबर ले ले, अब फोन कियो, ठीक बा? ठीक बा। जाइए अब। लेकिन एक बात याद रख रहा, हाँ। अगर हमरे सिवा तोरे लाइफ में कोनो दूसर लड़की मिली, हाँ। त कसम खाए कहते ये चप्पल उतार के तोहरे मुँहे पे मार के माला पहिनाई देब चप्पल के। अरे रानी, तू टेंशन जिन ला, हम तोरे सिवा कोनो लड़की हम अपने पास आस ना आवे देब, दिल की बातें छोड़ा। अगर हिरकी हर ओहर कोनो लड़की, तोहर मुँह मार के फोड़ देब। हम कहते अपने दिल में ना केहू को आवे न देब, आस पास ना आवे देब। चला ठीक बा। ठीक रानी, अब जाई हम? हाँ, जा। जाते हैं अब ना, लेकिन तू हमें फोन कियो, ठीक बा? हाँ, साँझे के फोन करब तोरे लगे हम। ठीक रानी, ठीक बा। कहूँ फोन अगर बिजी मिल गया, हाँ। तो जान ला तोर मोबाइल कूच के ना पानी में फेंक देब। ठीक, ठीक रानी। हाँ, जा। ठीक रानी। जा। जाते हैं। हाँ, जा। Bye, bye, I love you. हाँ, bye, bye, I love you. एक जने बाटेन घोड़ा के सार ससुर घूमत बाटेन जन्नत में, और यहाँ मसाला बनवत बाटे है, मिस्त्री लगवा है दू दू ठे, उन्हन फालतू 600-600 रुपये देत बाटे है। साँड़े से बाटे ससुर, काम नाहीं करा सकतेन घरे के। दलिद्दर कतौ हमरे कोखी में बैठा हुआ रही, कोढ़ी कान निकहा के कतौ भाग जतई, हेरा जा ससुरवा तबो सही रहा। कोढ़ीवा, हम बुढ़ाई धई परेशान होई। अरे हे, हे। हाँ बाबू। आ गया जन्नत में घूम के? हाँ बाबू, आइए। घूम के आ गया ससुर, काव करे जात है यहाँ? बैठ। हाँ बाबू। काव करे जात है, हमें बताओ तई से। अब बाबू, हम घूमे जात जन्नत में। अरे जन्नत में जात है घूमे ससुर, काव करे जात है हुआँ का, हमें बताओ। बाबू, तोका बताई, मारबा त ना? नहीं मारब ना, बताओ। बाबू, गुस्साबा ना? नहीं ना गुस्साब। आपन कसम खाए। कैसे आपन कसम खाए ससुर, जीवइया 2-4 साल हो, मर जाए जो ने। तब ऐसे ऊपर कसम खाल चाहे जेकर। हाँ चल ठीक बाटे, कसम खाए ले। अब बाबू जानता है हम ना, गुस्साबा त ना? अरे बोलबे, अब हम गुस्सा आ जाए, कहा तो मारो फरूस वहाँ तोका। अब बाबू जानता है हम एक ना निक लड़की पटाए बाटी, हम उसी ने बियाह करे चाहत ही। ए ससुर ना, तू ही जात है रोज मिले तो? हाँ बाबू, हम उसी रोज मिले जात रहे, आज लेकिन मुलाकात होई गई। अच्छा। हाँ। बियाह करबे तई? हाँ बाबू, उसे हम बियाह करब, एंगेजमेंटर करब और कुल करब। चल ठीक बाटे, ये बियाह करबे तो हमहू दिखाई दे, बुलाई दे, हमहू देख ले। बाबू तू गुस्सा जब हमार बियाह करबे? हाँ, बियाह करा देबे। तू पहले आपन कसम खाए का हमार बियाह करबे, तब ओका हम बुलाई। कहत ही तो बुलाओ, हम बियाह कराउब ना, गारंटी ना हमरे बात के तोहईं। ठीक बाबू, हम लगावत ही फोन। हाँ, बुलाओ, देखी कैसन बाटइ है। तू टेंशन नहीं ले बाबू। जवन तोहईं चोन्हियार के पास कइले है से। बाबू, हम इतना निक बाटी, हैंडसम, हमरे के नाईं हैंडसम ना अपने गाँव केउ नाई बे। बड़ा हैंडसम बाटा ससुर। बताओ। शीशा देख ला, शीशा फूट जाए। हैंडसम है नहीं। तोहार का मतलब, हम राक्षस ही? और का? बाबू यार, हम राक्षस अगर है ने, तोहरे बेटवा मऊ है, तू राक्षस है। घंटी जात बाबू। हाँ, हाँ, जात बा घंटी, सुनात बा। हाँ। हेलो। हाँ रानी। हाँ बाबू। कहाँ बाटू करेजा? अरे अपने घर में बाटी हो। अरे रानी, जल्दी से तू आइ, जानत हू तोहका ना हमार बाबू देखे चाहत है ना, तोका देखिहीं, देखे के बाद पसंद करिहीं ना, तोसे हमार बियाह करिहीं। का, सही में? हाँ रानी, तू तुरंत घरे आ जा हमरे। ठीक, हम 5 मिनट के अंदर आए ना। बस रानी, एकदम अच्छे से तैयार होइ, जानत हू, लाली लिपस्टिक लगाइ के आउ, बाजा बनाइ जाइए बाबू हमरे ना, देखते ही मन में लहरिया जाए, बियाह जौन आए ना, तुरंत फिक्स कर दें, फिक्स। ठीक है बाबू, ठीक है, हम आवत हैं। हाँ, तुरंत, तुरंत आओ, तुरंत। ठीक। बस, बस, तुरंत आओ, तुरंत आओ रानी। बाबू जानत है? हाँ। आवत बा, ओका देख ले, देखे के बाद जानत है बाबू, आ जाए तुरंत, चला जयमाला डरवा के ना गटई में हमार बियाह कराई दे। और एक बात कान खोल सुन ला। हाँ। अगर जानत हमें पास हो जाए तो हम बियाह कर लेबै। बाबू यार, हमार है यार, तो हम ओसे बियाह करे, तू करबा? चल ठीक बाटे। हाँ। कितना खुशी के बात बा ना, बाबू हमें फाइनली अपने घरे बुलाएन, अपने पापा पास मिलवइहीं, और आज हमार बियाह हो जाए का ना, अधिगड़े के ना हम छोड़ देबे, एकरे साथे ना रहे का है हमें। बाबू बस जानत हमार रानी आवते होइहीं। अच्छा। बाबू, रानी आई है हमार। नमस्ते बुढ़ऊ। जिए निके रहा। मुँह ना अपन खोल देखावत हो। नाही, हमरे लाज लागता। बुढ़ऊ, तोहरे शरम ना लागत, मेहरारू हमारे ओकर तू देखबा मुँह? अरे तो पगलू, बिना देखे कैसे पास करब, बियाह करे लायक बाटे कि नहीं बाटे? तोका ना पास करे के बा, पास हम करब। नाई दुल्हन, खोला मुँह ना। खोल दी हो? खोल दे, बाबू कहत हैं तो। खोला, खोला देखी। लाज लागता, कुछ पैसा दा। पैसा ना बाटे, खोला, बाद पैसा दे देबे। मुँह देखाई ससुर, पहली मुँह देखाई देथिन। लजा जिन रानी, लजा जिन, खोल दे। हाँ, खोला मुँह ना। खोल दी? हाँ। हाँ, देखा बाबू। अरे मोरे राम रे, तो बहुत निक बाटे, जानत है बेटवा। हाँ। बेटवा जानत है, ऐसे ना हमार बियाह कराई दे, तू दूसर पटाई लिहे। चुप! बुढ़ऊ सठिया गया का? एका ना हम अपने लिए लाई, ठीक है? शर्म ना लगत, बुढ़ा गया, हाँ। अरे तो पगलू आन्हर भाई, तो शादीशुदा है। बात सुना पहले, हम जानते हैं लड़की के चक्कर में ना एक साल से टहरत है एकदम बार और झाड़ के फिट होके नया नया कपड़ा पहन के, हम सौवन बोतल सेंट खतम कर दे, ठीक बा? तब भाई कहीं ससुर हमार सेंटवा कहाँ रोज खतम हो जात है जब तो लाए। फिर अब जाके सेट भइब कैसे हो? अब रानी से अपने हम आठ जनम के बंधन बंधवाउब और उनसे हम बियाह करब, इनका लेके ना बम्बई जाब, वहीं सेट हो जाब। अरे तो पगलू, अब फोन केकर फोन आवता? रानी केहू के ना हो फोन। स्पीकर पे लगाओ, केकर? काट दे, फोन केहू के ना होए। अच्छा। काट दे। बात करे बाबू, बाबू बात करे। कहत ही हमार बियाह कराए देना है। बाबू यार, कहते भाई हम भुला जा तू बाबू हमार, ठीक बा? ससुर बाबू से ऐसे बात किया जात है? चुप रहा, हम अपन बियाह कराते, रुक जा। रानी रुकी रहा, रुकी रहा। बाबू बात करा, रानी बात करबू? नहीं, पहले बताओ केकर फोन है, बार बार काटत हा। वो दोस्त के फोन आए। उठाए लेना, हम सुने चाहे दोस्त का बतियात है। रानी, दोस्त के फोन आए, कहते हैं हम। और बुढ़ऊ ठीक है? अरे हम बुढ़ऊ ना होई। तो? अबे 80 साल का ही है, बुढ़ऊ तोका देखात है क्या? हाँ, तो 80 साल के ना तो का जवान आ का भाई, घुघरू जवान? के आटे उठावा ना। नहीं रानी, कुछ ना होई। तो मैं अब की बार मोबाइल दा। वो हमारे दोस्त के फोन है, तो शंका करता हूँ का मेरे पर? शंका ना है तो का बार बार काटा था फोन? बाबू, बाबू बात करा, रानी बात कर बियाह के। हाँ तो, चाचा बियाह कब होई? देखा चाचा जिन कहा हमें, हमार नाम रामलाल है, रामलाल कहा, रामलाल जी। नहीं, ससुर के नाम ना लिया जात है, बियाह हो जाए तो खूब नाम लेब। बाबू जानता है, रानी जौन हमार हइन, इनकर जौन पहले मनसेधू आइबे, ओका तलाक दे देही और हमसे बियाह करेही। हाँ। चला ठीक बाटे है। हाँ बाबू, एकदम फिट बा। चली देखी नदीगाड़ू के लगे, कब्बे से फोन लगावत है, फोन जौन आए काट काट देत है। भौजी, कहाँ जात हो तू? मूड खराब हो, ऐसे ढेर मूड जिन खराब करे। हम कहूँ भी जाई तोहसे का मतलब बा? चला ठीक है। जा हटा ऐसे। हमहू चला पीछे पीछे तोरे हम। तै कहाँ चलबे? जहाँ तू चलबू। आवा, आवा जात है मरई, तूहू चला मरई। नदीगाड़ू, हम एतना फोन लगावत अही, कुचुर कुचुर हमार फोन काटत अहेन। आज 3-4 दिने होई गए, मिले नाई आएन। देखित है कौने माई से मिले तहन, जात ही घरे अब्बई। बाबू, अब बतावा जानता, फाइनल बतावा, का चाहत हा तू? अब बियाह करा दे तोर। हे करेजा हे, काहे फोनवा ना उठावत हा हो? धाय धाय काट देता हा। ए दुल्हन, के हो तू? हे के हवई हो, तोहर दीदी हइन का? बाबू, पता नहीं के आई, उल्टा सीधा बोलते, हम चिन्हत नाई है। दुल्हन, तू के हो, एका पहले बतावा। हे बहन, मारे लगे तुही चीन्हे लगबा। बुढ़ऊ, तू नाई जानता? हम कैसे जब सपन देखत आई है? सपन ना देखत है, हमका नंबर देहे रहन, हमसे बतियावत रहन है, मिले बदे बुलाए रहन घरे के पिछवारे। हम कब से लखत लखत थक गए, फोन लगावत है, काट देत हन, त हम घरे चली गए देखे बदे। हे, हे, हमार भतार रहन। हाँ? हाँ का? का कहत है, सुनत है? बाबू, देखा, हम पागल हो चुका ही, हम केहू जानत नहीं, हमार जौन आँख बा ना, केहू पहचान नहीं पावत बा। ए ससुर, तू तो पहले से पागल रहा है। ए नदिगाड़ू, भगवती लुटुक, केस हमार फोनवा काटता है? तू के हो? दुल्हन के हो तू? ए हमसे प्यार करत है, हमसे शादी करवइहे हन। करे हे ससुरवा, पगला ससुर, तोहका लड़की ना मिली, तीन तीन मेहरारू मिल गए हैं प्यार करे खातिर। बाबू, हम इन्हन के कहू चीन्ह नहीं पावत, जानता हमार दिमाग जौन है ना। ओ, देखा, हम चीन्ह ना पावत, तब तो डगरी में कहे, "हे रानी, तोहका घरे लिया चलब, हम रानी बनाइ के रखम, तोसे बियाह करब, हमार बियाह है ना हो, तो हम लड़की हेरत ही।" अरे, एकदम पगलेट हाथ गऊ, तहाँ से शादीशुदा हाथ गऊ हुआ, तोर से गंधी चापे बाटे, ऐसे प्यार करत हुआ। ये I love you कुल बोल दीने हैं। करे हे, अरे ससुर, तुम एकदम पगलाई छाप तोहरे रे। बाबू, देखा, हम केहू कुछ नहीं बोले ही, और इनका देखता कैसे बाटिन करिया भुजट्ट के, इनसे हम बियाह करब। सुना, सुना, ये टकलम चुम्मा लेवाइन है। अरे, एकदम रह गया रास्ता ही ससुर तू। अरे हे बाबू। हाँ? ई सब का भीड़ मचाए रखे है? बारात तो रात आइब का? बारात नहीं, पगलेटाऊ के देख ला ससुर, तीन तीन मेहर आई है ने, वो शादीशुदा। पागल है यहाँ का? हम बाबू। नदिगाड़ू, हम ऐसे जनता ही नहीं रहे, ऐसे निक हमार मन से धुआ रहा, जात ही मरा, ही मरा ले ले माई के। बाबू देखा, बाबू देखा, इनकर दांत बाहर निकला बा, हम इनसे प्यार करब? ए, अब हम बोलबा दांत बड़ा बड़ा बा, उ ऐसे बड़ा भुलाई के रहा हो। अरे, हे, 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 जा बेटा, मारा जिन, ठीक बा? हाँ, बुढ़ऊ ऐसे तू बाटे है। हे, हे, जानत ना, शौकीनिया दिखाओ। अपने भाई समझावा। चला भाई, चला। भाई समझाई, का करे मेरे बाबू को मारो हो? ऐसे ये बोलत हन, बेटवा के ना डांट पावत हन। अब हम मटका ना मार, टंगी तो टूट जाए। ए भाई, ए, जा लिया उनका, जा। हाँ, जाते भैया, जाते हैं। और बेटा क्या है, तू ही का करता है पूरा गाँव? ए, चल बियाह करा। बाबू देखता, एक करिए के ना, मन का जानते नहीं, इनसे हम बियाह करब। दुल्हन जा घरे अपने, ठीक बा? जैसे बाप, वैसे बेटवा। तू जा घरे। जात ही। हाँ, जा। छिन रहू। ए, ए, करिया, ए, ज्यादा मार बोलो, मैं टंगी तोड़ के बता देता ही। जा हे। जौन छिपकली इस मोरे छछन रे। बाबू जानता है, इन्हन पता नहीं कौन है ने, इन्हन फालतू है, इन बिना मतलब के आइन घरे। अरे ससुर, बिना मतलब के वही है रे, पागल कुकुर काटे बाटे सबके। बाबू, इन्हन के ना पागल कुकुर जानता है, एकदम जौन ना कुकुर बौरान रहता है, उ काटे बा। हे, हे, केहू पागल कुकुर ना काटे, तोहरे पागल कुकुर काटे लंबू आऊ। बाबू, उन्हन के ना बौरान कुकुर काटे बा। हमार सगना एकदम सही रहा ना, हम एक नतिया के बेटवा के मना करत रहे कि तू बतावा केहू तोरे दिल में ना, कहे नाही रानी, केहू नाही ना, खाली तू ही ना हमरे दिल में आऊ। रानी, तोरे सिवा ना हमरे दिल में केहू नाही बे। ना देख गाड़ू ना आए तो हम जानत रहे तू पहले धोखा करबा हमरे साथे, ई बारे ना अबे तक अपने मनसेधू क तलाक नाही दे, अबे रखे बाटी ओका प्राइवेट में। रानी, हम तोरे से, तोसे प्यार करी बस। हई झगड़ा नहीं त हई जगबिली में जा, तोरे साथे के रहे नी बहुरा। हे, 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 ज्यादा जिन हकड़ा बकरा नहीं। रानी। तोका तो ऐसे मार दे, भच्चे से न खून दई देबू। अब हम आऊ मारे जंत का कर हमरे घरे आके हमसे लड़ बड़ा बड़ा झाला पहिने बाटू, एक पसरी लिपस्टिक लगाए बाटू, बिना भतारन के जौन आई कुल करत यार, रंग अरे अपन देखो, अपन देखो, हम मारम ना मोहरा टूट जाए। तो बिही कौन आई है रे? हे, हे, चुप रहा बूढ़ा, चुप। दुल्हन कहाँ ते जानता हूँ, ये तो ज्यादा दोस्त आवे के जरा छोड़ा, हमरे साथे रहा तू। हे, हे बाबू, एकदम पगला गया है। मार दे बल्टी से ना मुड़ो फाड़ के तार दरवाजा हो जाए। हे देखा, हे तो बुढ़ा जा, तोर जवानी चढ़ी बा। चुप, मुस्टिया। अबे कुकुरिन नहीं काटबो ना दौड़ के, बता दे तो। मुंह से सियाई बहुत बड़ा टप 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 टप। जाबू ससुर में ठेकान लागे ना, साना जाऊ पोवा चले आऊबू। हे देखो, ज्यादा दिन बोले बता ना पाई जाब। एंकर रोक ले, हाँ, खोड़ा हूँ। रानी देखा, हमरे बाबू के और बिट्टी से केहू से ना मतलब बा, हमका सिर्फ तोसी मतलब बा, तोसी हम बियाह करब। और हाँ, एक बात याद रख लिया, हाँ। अगर दोबारा हमरे उ सड़की पे दिखाई गया चौराहा पे ना, तो ओका ना बिना कपड़ा के उ मार मार, उ मार मार ना, तोहर नानी याद आ जाए पुरानी। रानी रुका, बियाह ना करबो। रानी, रानी, आग लागे जा तोर रानी। ए, जाता हूँ, ना जाता हूँ। दोस्त ससुर तोहन एकदम बाही के बाटा है, चार ठे मेहरारू बोला के बेइज्जती करावत है, तोहका हम खेद देब घरे से बच्चा। हे बाबू, इनका खेद दे, पूरा जगह जमीन हमरे नाम कइ दे। बाबू जानते हैं, तीन तीन ठे सेट भरे, हम सोचे का खर्च बियाह हो जाए, बड़ा खुश भरे, लेकिन इतना किस्मत खराब रही, कुल छोड़ के भाग गए। ससुर तो जिंदगी है ना, रड़ुआ मारवा, जा अंदर जा, जा। भाग के रात हम खुद मार भी से भाई कुर्सी से। जा ससुर। दोस्त कहता हूँ कि ससुर मेहर लेके आवतन तीन तीन ठो हो।